भगवान। फिर कौनो नवा नाटक है आज? अरे, जब से आई है इनके नानी ना, तब से रोज कौनो न कौनो, कहियो टटका है, कहियो काव है। दिन भर का यही सूझत है, यही दिन भर का यही सूझे। अरे, कह लियो, जैसे दूसरे के सथवा करबू, वैसे भगवान तुम्हें करिहैं। देखत बाय ना कि कमात खात है आराम से, कौनो दिक्कत तकलीफ है ये नहीं ना। नवा नाटक किहे हैं, हमरे समझे में ना आए, और भगवान हमार कुछ करिहैं ना। भगवान से हम सहमत हैं, जौन करिहैं सब ठीक है। झंखाओ तू, झंखाओ तू। बैठाए तो हैं एक जने घरे वही, बैठा तो हैं, तू ही पैसा काम नहीं कर पउते, बैठा तो हैं। यस भाई से दुश्मन भले है, दुश्मन भले है। हे भगवान, तू ही देखो, यस भाई से दुश्मन भले है। जब से मेहरारू लेके आवा बाय, तब से मारे बाय नवा नवा खैयस के, हे भाई। रोज नवा नवा नाटक, रोज नवा नवा नाटक, रोज नवा नवा नाटक। टटका आई। ले आओ। कतनो बराव ऐसे, कतनो बराव कि झगड़ा लड़ाई ना होए, झगड़ा लड़ाई ना होए। कि भाई नहीं, दुश्मन होइगा बा, दुश्मन ही, दुश्मनो इतना ना बुरा चाहे केहू। कमात हन, झंखाओ तो तू, झंखाओ तो तू सब ही। बताई तो उनका कायदे से। का भैया सुभाष, काहे भैया बड़बड़ात हो सुबेरे सुबेरे? या जौन आई है एक जनी बब्बू के, उनके नानी रोज आए दिन नवा नाटक, आज टटका किहे हैं। यार, तोर तो यार एकदम कच्चा कह दे यार, रोज आपस में झगड़ा। हम का किहे हन यार, ओके बचले तो हमरे के धान कहाड़ी में चुरा खाइ लिए वो। हम यार का किहे हन? उनका बुलाओ यार, सामने बात करो यार। वही तो चाहत है कि मार डारा जाए, लेकिन भगवान इतना सक्षम किहे हैं मोर भैया कि कमात खात हन। अब भाई वह काम लगाए ना, आज लिंटर पड़े हुआ, वहाँ जाए के बा हमें। अरे यार, कहियो पकड़ लियो यार, उनका मार मार दिया, तू डरो यार, तो सुधर जाए। भैया, आखिरी में होबे करे अंततः जाए के। उनका समझाओ यार। वही होबे करे, समझाए से ना मनिहैं वो, समझाए से ना मनिहैं भैया, समझाए से नहीं, समझाए से कसके माने, समझाए से मनई मानत है। वो डाइन आए, डाइन। अरे यार, ओका झोंटा पार के यार पटक दियो ना एक दिन। जो डाइन आए के बाय। यही करे खोत ना, जब ओका नहीं जना पड़ते, ठोरे बबुआ का नहीं जना पड़ते, तो हमरे झोंटा पकड़े उ माने यार। सुनो भैया सुभाष। सुना था, सुना। भैया, उनका बुला लियो भैया, और आपस में बतला लियो। बैठो भैया, बैठो, तोहरे सबका सहारा है। उनका बुला लियो, आपस में बतला लियो। ये रोज रोज के झगड़ा लड़ाई अच्छा ना आता है। अगर आज हमार भाई करे होता, चढ़ के नटिया दाब दे, मर जाते ससुर आज होए। हमहू यही चाहित है भैया कि सुलह समझौता हो जाए, लेकिन जहाँ ये बात आई मारपीट के, हम बक्सा बनावा का बस, ये का जान रहे हो तू भैया, अनिल भैया, बस। तो जाब अब्बे, उनके दुआरे हम जाब, उनका समझाउब अब्बे। मनई होइहैं समझिहैं, और नहीं जौन होए, 4-6 साल के जेल होए, वैसे ज्यादा कुछ होए ना हमें, जान लियो। हाँ, जाओ, जाओ आज उनके दुआरे, परसों दे बतलाओ आज उनसे। अब्बे जाइत है, देखित। तेरी तो। हगाइ गए हैं नहीं था। चड्ढी धोए हैं इनके दहरा के। जब देखो तब सुबेरे सुबेरे आए, मने दतुन करे, मंजन करे, मने कि वो तनी मतलब साफ सफाई करे, तो यहाँ आके देखे, यहाँ गिदहरा की चड्ढी धोए बाटिन। तीन तो गिदहरा पैदा कर लिए रे, जब अपने घर में नल लगवा लिए हैं, क्यों सरकारी नल लगवा, वही में लीलैंड से आए हैं नहीं जनी, आए हैं वहाँ से, फुलवा रानी, रानी साहिबा आए नहीं जनी, ससुर। ये सुबह शाम सब कारा माती है, वो सिखावत है, वो जाके सिखावत जा, वही नल धोए का हो, सुबह सुबह जात है वही दतुन करे। मारे एकदम नरक कइ देहे बाटिन, कोनो साफ सफाई को है नहीं, बल्कि फुलवा रानी भए हैं। का भैया, काहे सुबह सुबह गुस्साए गा हो? अरे यार, देखो तो मंजन करत रहा, हम कहीं जाई मुँह धोए ली, ये गिदहरा देखो वहाँ, वो टट्टी कराए हैं, गिदहरा के जांघिया धोए हैं। मतलब, अब मान लो तू धोए ले, साफ सफाई नहीं कर सकते हो। हाँ, उस तो बल्कि फुलवा रानी बना थी। भैया, साफ सफाई तो बहुत जरूरी बा भैया। सुभाष के जौन मेहरारू हैं यार, उनका फुलवा रानी बना रखा थे, कमरा में रखे रहा, सियावा थे उनका, कोनो काम नहीं कर देते उनका, मेहर मर्दा। हाँ यस भैया। भाई, यस भाई केहू ना मिले भैया, जानो, दुश्मन 100 दुश्मन रहे, ठीक बा, जब भाई ऐसा ना रहा कि वहाँ ये मेहरारू बताओ, मुँह नहीं खोलावे के चाही, नहीं तो कुछ कही तो ना है। ये समझती तू। जाओ भैया, बात करो उनसे भैया, का साफ सफाई कराओ यार। का बात करी यार, अब सोचे छोट भाई हुआ, कुछ कही ना, नहीं एक थपरिया दी बस सही होइ जाए। और अनिल भैया। हाँ भैया। आज तो हम बर्दाश्त कर दिए, अगर आज के बाद यहाँ धोइन तो गाँव में तो वही रहिहैं तो हम रहबे। जाओ भैया, जाओ, बतला लियो उनका, बुला लियो, आके साफ सफाई कराओ यार, ये गलत बात है यार। अरे गलत बात तो होबे करे यार, मेहरारू पाए के एकदम, मतलब चाहे जौन करे, पूरा टोला यार सन्न बाटे। इधर आ गए, इधर आई, कहूँ इधर टहरत बा, कहूँ उधर टहरत बा, कहूँ उधर टहरत बा। हाँ भैया। जतने हम सोचित हमार उनके सामना ना हुए, उतने वह आग मूते रहत ही। अब की जइहा मिलिहैं ना, जाने रहिहैं फिर। अरे भैया, अगर हमरे से करे होती ना, तो हम छतिया धइ के करक देत। उहे हमहू करे के पड़े। और मार मार तू डाल दिया उनका है। उहे हमहू करे के पड़े, हमें लागत बा। और सुभाष को बुलाओ, उनका समझाओ। उहे हमहू करे के पड़े, हम नहीं चाहे कुछ हुए, लेकिन उहे करे के पड़े। अब जैसे पानी अब खोपड़ी से ऊपर होइ गवा बाटे, जानो, और फुलवा रानी हुई है, उनके लिए हुई हैं। हमसे उनसे नहीं मतलब, अगला सिखावत तब अगला करत है। अरे यार, वो कहता है, "हमार मेहरारू बड़ी साफ सफाई करत है यार।" अरे यार, देखत तो साफ सफाई यहीं, साफ सफाई करत हैं, बड़ी साफ सफाई करे वाले हैं। सब साथी दुख में। फिर एकर आज नवा कारनामा है फिर। अरे लड़िया पैदा कैले है, छोड़ दे है दूसरे के द्वारे हगै का मूतै का। अब चली दूसरे के द्वारे गुह बहाई। अरे जाओ बब्बू भाई, बहुत भाई देखेन, बहुत भाई देखेन, लेकिन तोहरे कस भाई नहीं देखेन हम, बहुत भाई देखेन। अब तोहरे के द्वारे हम गुह फेंकी आई जाए। जाओ, अब यहू जान लेव, आज हमार तोहर खून एक नदी वहे जवान, एका जान लेव, या तो तू नहीं या तो हम नहीं, एकदम आज फैसला साफ होए एका, एका जान लियो। अब हमरे बस के नहीं, नहीं भाई बहन के रिश्ता समझाना खत्म है आज सब। आवाज आई सुना तुम्हें हम, ला रे पानी पहले गोड़ धोई, अब आज इनका हम बता। ए राजा साहब, ए, आओ। ये अपन रईसगिरी अपने घरे दिखायो। कौन रईसगिरी? रईस तो ये है, तो यहाँ भीख मांगे जाई थे। तोहार मेहरारू आज फिर एक कारनामा कइ आए बा, बार बार हम बर्दाश्त ना करब। सब कुछ किहो, लेकिन मेहरारू नाम ना लियो। तो भाई, एक हफ्ता भवा, एक हफ्ता भवा हमरे दुआरे टकटा कह रही हो, कहा मेहरारू। कौन तरह सबूत बा टकटा कह रही है मेहरारू? ना, एक कुल्हड़ पानी, एक कुल्हड़ पानी, फूल और लवांग हुआँ धयाई, हुआँ पूजा करे के रखिया रही, मैंने देखो, तू देखो, नहीं, एक खबरदार कर लियो, बस एक सुधार लियो। तू देखियो, जो कहा था, देखा करो, कहा करो। तोहरे अलावा केहू तीसर नहीं हुआ करे आवा। वो का हम नहीं जाए तो तू समझा दे, फुलवा रानी बैठी है, ठीक है? हमरे मेहरारू बदतमीजी से बात ना किहो, नोट कर लियो। के दारा वही नलका पाए वो धोत चड्डी। जाने हो, नहीं तो आज अब्बे, अब्बे खूने नदी बह जाए आज, जाने हो। और इन नलका का वही चड्डी धोता नहीं बनावा के धारन के। वो पानी पे माने। नहीं, खाना खा के मरा बाबू। खूने नदी बहे जान लियो आज एक आध। जान लियो। नहीं, तू बहाओ नदी ना। कोई नदी बहाओ पर कम मत धो तो। नहीं, हम बहाउबे नहीं, खूने नदी। ये लिए। हाँ। कि भाई सुधर जाओ, सौकिया रह जाने हो। नहीं, क्यों कर लेबो? नहीं, पकड़ नटिया, हम तोहे दियब दाब। सुबह औकात में बात किहो, ठीक है? हम आपन औकात पहचानता हन हो। औकात। सुधर जाओ भाई, नहीं तो ऐसा रहा ना तो कहीं हम खून एक नदी बहा दिए, खून एक नदी का जान लियो। नदी नाव न लियो, ठीक है? मुझे डराई के उस पातर नहीं मुँहते हम। और जय मन के या मिल लियो। मिल लियो, हम क्यों डराई डराई तो नहीं, तू हमें हल्के बना लियो। हम नहीं डरे चौका। हाँ। और जो ससुरारी बल पे फूले थे ना, तो ससुराल एक अच्छे तरीके से ससुरारी बल पे नहीं, इतना है, दम है, इतना, तो हम जाने इतना दम है तू। जाने हो? ठीक है? बस जो निठी मेहरी पाएगा। हमारे दिमाग गरम होत बाटे। निठी मेहरी, नहीं तो हम खूब आई हो तोहरे के दारा हम। तो हम का करी तो? नहीं। हाथे से बात, यहाँ से मत, तो आई जा। कहाँ भाई, कहाँ तमाशा बना है यार? छोड़ दो भैया, छोड़ दो भैया। भाई यार, दिमाग खराब भाई हो यार, कहाँ भाई? अरे यार, हटबो यार। इनके हम डरावे यार। अरे यार। इनके मेरा नाम है यार। नहीं, बात है उनका जो अरे नहीं यार। आ जाओ यार। अरे, अच्छे से कह दे, बस तुमको अरे, माना करो यार, तुम भाई इतना करो। हाँ, नहीं, यार, आ जाओ यार। हम नहीं ले रहे हो, चलो यार। ज्यादा। अरे, दूसरे अलग अरे, सब चिचिया यार, चिचिया, चिचिया खा ली इसको। यार, आ जाओ यार। करवा धरे है। अलग के हो यार, तुम आपस में लड़ो भाई, भाई यार मिलके। आ भैया, ऐसा ना करो भाई। रहा दो भाई। चले, अलग गाँव हो यार, तुम बताते अलग घर के हो, तुझे भाई, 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 सोना पाए के। तो हाथ मिला, दो जने हाथ मिला यार, खून हम नहीं हाथ मिला। इनके मेहरारू सब लागल। चलो यार, नहीं, नहीं, रे, रहा, के रहा अपना मुँह से कहा नहीं लड़े, हम मान जाए ना लड़ी। ना लड़ी, हम कहो, कहो तुम भैया, कहो, कहो यार। हम झगड़ा लड़ाई नहीं चाहिए। और डलवार पहले ये खा गए घर में, हम नहीं किया ना घरे। चलो, अब तुम्हारे हाथ मिला ये हुए, ये करिए, बताओ भैया, हमारे भाई हुए, साथे खेलत रहे, अकेले रात में अच्छा लागत है। नहीं भाई, अच्छा नहीं लागत। मेहरारू के हम बहा जा रहे हैं। मेहरारू के हम तू रहो भैया। हाँ यार, अपन तू रहे हो। आपस में आज तो सही रहबो। मेहरारू के हम तू रहे हो है। आज से तू सही रहबो। वो गिदारंग मोड़न कह रहे हैं, तुम्हें भलाई ना होई, काहो भलाई रहन तुम्हें। तू अपने हाथे आ रहो, ना उस सनेस पहुंचा रहे, अपने हाथ रहे। हम तो छोट है जब, हाँ। तब गोड़े गिर जाई। ना उस सनेस पहुंचा रहे। चलो, आज हाथ मिलाओ, आज बात। ये आज कह दिए, ये आज कह दिए कि कि हम लड़ाई झगड़ा न करबे, साथे रहबे। हम या काशीदास बाबा कसम खाई था कि हम लड़ाई झगड़ा कुछ न करबे। हमें लड़ाई झगड़ा नहीं करे के बा भैया। चलो, का भैया, बोलो, बोलो, जो बोलो, बोलो का भैया? अरे हम ना करबे, और का बताई, हम ना करबे। तू ना करबो तो हमहू ना करब फिर। तो आज के बाद लड़ाई ना करो। आपस में दोनों जने लड़ाई करत हो यार, जौन बा। हमें लड़ाई झगड़ा से नहीं मतलब। गाँव मोहल्ला यार हंसा तो जौन बा। नहीं होए, बराबर को करत बा सब। सब में यार उठी में होएगा ना।